जय। जल्दी सब जनी बोलो शंकर भगवान की। अरे पहिले मने हमें बोले देबो कि पहिले तोहरे सब जय कर दियो? अरे हमार जिज्जी, आज हमरे सब इतना खुश है कि पूछो न, पूछो न जिज्जी। अरे बहिनी, तो खुश हमहू है, ये मने पहली दाई शहर चलत है तो खुशी की बात यही है में। जिज्जी, पनिया के बोतलवा लायो? हम तो पनिया के बोतलवा भुलाई गेन। अरे राम दे, भिन्नैया धरते उठावत, धरते उठावत में एको, मने धरते उठावत है भिन्नैया से, लेकिन एक एक सामान भुलाई जात है। अम्मी, हमरे प्यास लाग गए बा ना। देखियो जिज्जी, देखियो, पनिया के नौवा सुनते इनके प्यास लाग गए। और तोहरे सब ई बात जान लो कि वहाँ कौनो चीज खरीदी नंगई ना किहो। जौन सामान समझाई देब कि महंग होई या सस्ता होई, तो जौन सस्ता होई तौन खरीद देब, जो महंग होई तो ओकरे खरीदी नंगई ना करत जायो कि नाहीं वही लोटे पोटे लागो कि हम इहे चाहिए, हम इहे चाहिए, जानो। अरे दखिनहा, अरे लड़िके कहाँ, इनके कहाँ हो, लड़िकन के बिना मेला ठेला कौन? उ तो हइये है जिज्जी, बिना लड़िकन के घर दुआर और मेला ठेला कुल सूने तो रहत है, लड़िकन के तो कुल हुए, बिना लड़िकन के सब चारों ओर सून। अरे उ तो हइये है जिज्जी, लेकिन ई हमरे कलुआ ना, ई कलुआ बहुत हरामी बा, देखियो ना, ई है वहीं बगियो में गए रहा है खेले और वहीं कुल लड़िकवन से मारपीट करे लागे। खेलिहैं बस, गोली खेलत रहे कुल, वहीं में तनिका भर में होइ गए, बस मारपीट करे लागे कुल। और लड़के लड़के फिर एक हो जाते हैं, बड़के मने कुल लड़ी लड़ी अपन आगे बात बढ़ाई देते हैं। ई मारे समझावत है, यहाँ कुल तो चली जात है। वहाँ चार ठो मनई रहिहैं, देखिहैं, तब ये कहिहैं, "देख लियो, तमाशा देखे लागत हैं चार जने इकट्ठा होई के ना, कौन मेर लड़के हैं, कौन मेर लड़के हैं कि इतना लड़त हैं, आपस में मर कट जात हैं।" ये कुल बचाव परत है ना बहरे। अम्मी, लाओ ना पनिया लाओ, बिस्कुटवा धरे ही बोर के खाई ली। देखियो जिज्जी, देखियो, जुरते भुखाई गई ना रे, अबे कटोरा भर के दाल भात घर से खाए के चली न, कितना देर में घर से निकरे इन्हन के। नाही कल्लू भैया, धरे रहो बिस्कुट, अबहिन बहुत देर लागी, 3-4 घंटा लागी हमरे सबके पहुँचे। थोड़े दूरी और चलो तब खाओ पियो अपन, और कुछ ले वही दे फिर और दुकान उकान देखाई तो उतरा उतरा जाई तो। अबहिन धरे रहो, थोड़े दूरी और चलो, जब भुखायो तब खायो। बड़की अम्मा, इतना देर से हम बिस्कुटवा पकड़ के बैठा है तो खाई ली तो काम खत्म हो ही जात, एका फेंक दी पन्निया। हाँ, पेटवा में फाड़ के डाल लियो, नहीं भूख रही तब खाई लियो ना। नहीं मम्मी, हमरे थोरे थोरे भूख लाग बा तो ई मारे कहती पनिया दे दो, लाओ खाई ली बोरी के। अरे ड्राइवर भैया, अरे तनिका धीमे चलाओ बाबू, बहुत तेज चलात हो, अरे डेरी लागत बा हमरे। तोहरे सब शांति से बैठा रहो, बोलो कम, हमें चलाओ दियो। अरे भैया, तनिका धीमे चलाओ दादा, हमरे घुमरी आवे लागत है, बहुत तेज चलावत हो दादा, कुल जैसे कुल चलत बा पेड़वा पल्लुइया कुल। अरे हम एक दिन थोड़े चला रहे हैं, हम रोज अप डाउन करते हैं, मेरी आदत बन गई है, हमको पता है कहाँ कहाँ कौन सा गड्ढा है, कहाँ कौन सा टर्न लेना, आप लोग शांति से बैठे रहिए बस। अरे भैया, वो तो ठीक बा, लेकिन हमरे घुमरियो आवत है तो कहूँ उल्टी उल्टी होए लागी, मारे कहती मजे मजे चलाओ ताकि आराम से पहुँची जाई बाबू। देखिए, हमको ना बताइए आप लोग चलाना, आप लोग शांति से बैठे रहिए। पता नहीं कहाँ से आ गई हैं, बैठ गई हैं सवारी बन के। ए बच्चे, उधर चल के बैठो, मेरे सीट पे कैसे तुम आ गए बैठने? उधर चल के बैठो, मेरे से ऊपर बैठ जाओगी क्या तुम? अरे हम यहाँ मारे यहाँ बैठे नहीं कि हमहू सीख जाई चलावे जौने की। नहीं, दूर हटो यहाँ से, आप लोग बुलाइए इस बच्चे को, नहीं तो हम गाड़ी यहीं रोक के उतार देंगे सब लोगों को। बहुत नाटक कर रहे हो तुम लोग। हे ड्राइवर, तोरे लड़की पड़के नाई है इनका इतना झोंझियात हो। यार आ जाओ कल्लू बेटा, यार आ जाओ यार, बैठ जाओ। नहीं बड़की अम्मा, हमहू सीखब, हमहू चलाई सीखब, हमहू ड्राइवर बनब। अपनी सीट पे जा रहे हो कि नहीं तुम, बताओ? नहीं जाब, हमहू सीखब, का कइ लेबो बताओ? अरे राम, बड़की जिज्जी का बुलाओ तो, ये तो बात ही बढ़ाई दी जैसे, अब ड्राइवरवा गुस्साई जाई तो जानती हूँ। कल्लू बेटा यहाँ आओ, आओ, हलो पानी ले लो, बिस्कुट बोर के खाई लो बाबू, आओ यार बैठ जाओ। बड़की अम्मा, हम कहन सीख लिए थे, हम आज तब उतारे सबके अब की बार हम बैठा के लाइत घुमा ले जाइत, ड्राइवर नहीं करे के परत तब। अरे तो तू झीन है वो बेटा, अबहिन जब बड़ा होबो तो सीख लेबो, अबहिन तू छोट है तो जब बड़ा होबो अपने आप सीख लेबो बाबू। ठीक बा बड़की अम्मा, तब लाओ पनिया हम खाई ली। अपन हाथ बाहर करो जाने, हमरे ऊपर ना धरो। तोरे ऊपर के धरत हो पिंकिया, बढ़की ले तू यहीं से। ओहो, तोहरे सब मने जहाँ रहबो तहाँ हरदम लड़ते भिड़ते रहबो, इनाई कि मने शांति से बैठा रही, चला जाई अच्छे लड़कन के तरह। अरे हमार जिज्जी ऐसे जियरा कचे कचाए रहत हिन हमार घरहूँ, हरदम लड़िए भिड़िए, हरदम लड़िए भिड़िए, कब्बो शांति से नाई कि हम सूती बैठ जाई थोड़े देरी, कोनो वहर से अम्मा, कोनो वहर से अम्मा। ड्राइवर भैया, कितने देर में हमरे सबके पहुँचाई देबो? कितना घंटा और लागी? कहूँ रोकबो ओकबो कि नाई अबहिन? ओहो, आप लोग कितना बोलते हैं। अभी जब पहुंच जाएंगे तो उतार देंगे वहां पे। अभी बैठे रहिए शांति से सब लोग। सुबह से, जब से आप लोग बैठे हैं ना सुबह से, तब से मेरा सर दर्द होने लगा। इतना बोलते हैं आप लोग। हे ड्राइवर, तू तो एकदम से नक चढ़ाए हो, कोनो नीको चीजिया पूछे तो उल्टे जवाब देत हो। मने एस कोनो बात ही होत है रे, पूछत ही नहीं कहियो गया है तो हमारे पूछत ही, गया होई तो हमहू जानित रहे बाट। वैसे आप लोग को उतरना कहाँ पे है? किस जगह पे आप लोग उतरेंगे, बताइए हमको। हे ड्राइवर, हमरे लोग के हाथी पार्क जाए के बा, वहीं ले चलो, छोड़ो। मैं किसी पार्क वार्क नहीं ले जाऊंगा आप लोग को। जहाँ पे बस अड्डा बना है, वहीं पे उतरना पड़ेगा, चाहे जहाँ पे आप उतरो। वैसे टिकट आप लोग कहाँ तक लिए हैं? हे सुनो ड्राइवर, ई कुल कहे काम नाई चली। हमरे सब पहली दफा आवत है शहर में, और तुहें लइ जा कोई हाथी पार्क में छोड़े के परी, और वहीं से हमरे एक जनी मिले वाला है, वहीं लइ चली, हमरे सबके घुमइहें। तू हमरे सबको वहीं छोड़ो, बीच में छोड़ देबो तो भुलाई जाब हमरे सब, कौनी ओर जाब भला? न यहर के रहब, न वहर के रहब। हमें वहीं सीधे लइ चलो, वहीं उनसे कहे है कि वहीं हाथी पार्क में मिलब, समझो? अजीब मुसीबत है, आप लोग कुछ पढ़े लिखे नहीं हो क्या? कुछ रूल कानून कुछ पता है कि नहीं आप लोग को, कैसे क्या होता है? बस बैठ लियो खाली। हे ड्राइवर, बहुत ना बोलो, तुम्हें पढ़े लिखे नहीं दिखाई पड़त है हमरे सब? पढ़े लिखे अगर हैं आप लोग तो आपको सरकारी कानून मालूम नहीं है क्या कि पार्क में और हर जगह सरकारी गाड़ी जाती है क्या? खाली स्टेशन स्टेशन रुकता है, पता होना चाहिए आप लोग को। हे मनई, बहुत कानून ना सिखाओ हमरे सबके। अब्बे हमरे सबके घर के मर्दे होतिन त बतौतिन कानून। अब्बे ये हमरे सबके बीच राही में लाई के तुम नाटक करत हो। कौनी ओर जाब हमरे सब? हमरे सब जहाँ से बैठी उतरबे नहीं करब, वहीं हमरे सबके ले चलो, उतारो कि तो हाथी पार्क उतारो। अम्मी, हमें 1 नंबर जाए के बा। चुपाई मार के बैठा रहो, अब जहाँ रुकी तो वहीं उतरो, वहीं जाओ अपन। अरे अम्मी, बहुत जोर से लाग बा, वही कही देब हम। हे ड्राइवर बाबू, हे तनिका रोक दे, का बाथरूम जाए के बा, नहीं तो बे कुल सीटिया उटिया बेकार कइ दी। रोक दे बाबू, तनिका रोक दे 10 मिनट करती। अरे, आप लोग समझ क्या रहे हैं? ये निजी वाहन थोड़े है कि चाहे जितना टाइम लगेगा और चाहे जहाँ रोकते खाते पीते हम जाएंगे। हमको टाइम से जाना है और टाइम से वहाँ पे एंट्री करना है, फिर हमको वहाँ से सवारी भर के वापस होना है। आप लोग तो एकदम मतलब परेशान करके हमको रख दिए हैं। हे ड्राइवर, मने केहू टट्टी पेशाब लाग जाए तो तू रोकबो नहीं? नहीं, नहीं, हम जगह जगह नहीं रोक पाएंगे, शांति से बैठे रहो। देखत ही जिज्जी, अरे जानी हुई तो ऐसन ड्राइवर बा तो हमरे सबके, इनके सबके गाड़ी बैठले नहीं हुई। बहुत बस आवत है, बहुत वाहन चलत है, कोनो इन्हें गाड़ी थोड़ो बाटे। यदि असने खुरात हैं बैठे बैठे, केहू के कोनो काम लागी तो रोकिए नहीं। मम्मी, कलुआ हमार पैजामा भिगाई दीस। अभी 10 मिनट रुको, अभी स्टॉपेज आगे आने वाला है तो वहीं पे रुकेंगे। अपना खाना पीना करना, जो करना होगा वहाँ पे करना, अभी नहीं रोकेंगे, 10 मिनट रुके रहो बस। अम्मी, इतना ठरत बा, हमें दूसर पैजामा दियो। कल्लू, मने तू इतना नहीं संभाल पाए हो? राम दे, तोहरे सबके कहूँ लावे लायक नहीं बा, तोहरे सब घर ही रहे लायक हो। ये सब जेरा कच्चा करे रहत हो, घरे रहबो तो बहरे रहबो तो। तनिका और मने रुकी नहीं पावत रही ना, ओकर कुल कपड़ा लत्ता खराब कइ दीन, सीट अलगे खराब कइ दीन। काव कही दादा, इन्हन नकिया पुछिया यस कटाए रहतिन घरे बहरे तो। ड्राइवर, कितना टाइम और लागी चले में, तब अपन वही झोरा में से निकारब, वही पहिरे ओढ़ो, अबिन तोहरे सब बैठा रहो वैसे। अम्मी, हमें पानी दे दो, हमरे प्यास लाग बा, पी ली। मोर मर जबो कलियऊ, अब्बे एक ओर पियत हो, एक ओर निकारा करते हो, अपन तो कोनो इज्जतिया पानी नहीं, वो कपड़ा लत्ता कुल भिगा के दे देते हो। अब ड्राइवरो जानी पाई तो अबे देखो तार इज्जत उतारी, उठा के पटक दी, मरी जाबो तू। जीजी, अरे ये हमार मैया हो, मने सूते लागी, तोरे उहाँ ही लागत है, देखत हो ललका। जीजी, ये सूते लागी दादा, हमरे सबके ही भूकत है, मने ये हम जानते एक आदमी तो पूरा के लिए खर्राटा मारत ही, देखो, इनका नाक ही बोलत बा। जिज्जी, ये दादा हो, मने ऊपरे गिरी जाती हैं। देखो तनिका जैसे मालूम होत बा, ये रतिया भर जागी ही, पहरा दिए हैं। जिज्जी, उठो। ललका जिज्जी, मने देखो जिज्जी, का होई, ये तो गिरी जाती दादा, इन्हें का होई, अरे राम हो। अरे ललका, पूरे मनो ये मतौना खर मालूम होत बा, खाई ली, कैसे माती हैं दादा, इनके नाक ही बोलत बा, जैसे घर के बिछौना पर आराम से सूतत ही। इतना घुमरी आवत बा, कहत रही है, देखो इनके चक्कर उक्कर तो नहीं आई है। जिज्जी, हे जिज्जी, उठो दादा, कितना सुतबू यही रहिया में, उठो, पहुँच गए हमरे सब। अरे, अरे, का बा दादा, का बा हो, देखना। अरे, अखिया तो खोलो दादा। अरे राम धे, इतना थकान लाग रहा, आलस लागत रहा, सुति गयन, कब जानी नहीं पायन। कहाँ पहुँचन हमरे सब हो? अरे राम, हमें मने राही बाटे कहियो सुतित नहीं, कान कैसे अखिया हमार लाग गए दादा। अरे बाप रे बाप, तोहरे सब ना होती तो हम तो कान कहाँ पहुँच जाई तब तक, अकेले बैठी हुई जो। वैसे सफर में सूते के नहीं चाहिए, लेकिन हमारे अखिया से लाग गए। का करी हो दखिनहा ललका, रतिया भर तो तैयारी किए ना, हई धरो, हऊ धरो, हऊ धरो, रतिया भर हमरे सूती नहीं पाए नीक से। अरे राम, कितना टाइम और बा अभी पहुँचे में दादा? जाओ हमार जिज्जी, जब कहियो आए गए होई तब तो जानी कहाँ पहुँची है, कितना देर लागी। अरे एक ठो ड्राइवर हइन, उनसे पूछत है तो खाली ये बस कहत हइन कि बैठा रहो, पहुँचाई जाब, बैठा रहो, पहुँच जाबो, जब पहुँच जाबो तब बताइब। तो हमरे सब का जानी कि कहाँ पहुँचे ही, कहाँ नहीं, कितना टाइम लागी है बहिन। बतिया तो ठीक कहत हो बहिनी, लेकिन हमें लागत बा कि 2 घंटा तो हमरे सबका बैठे हो ही गए। अरे हमार अखियो ही लागी गए, आफती परे जाए। अम्मी, चलो अब उतर जाओ। बैठा रहो बेटा, थोड़ी देर और बैठा रहो, अब पहुँच जाते तब उतर जावा जाई ना। चलो आप लोग अब अपना बैग वैग उतार लीजिए, अपना सामान इकट्ठा कर लीजिए, हम लोग अब पहुँचने वाले हैं और स्टेशन पे आप लोग को उतार देंगे, वहाँ से आप टेम्पो वेम्पो करके जहाँ जाना होगा वहाँ जाइएगा। हे मनई, स्टेशन कहाँ उतरबो? हमरे सबके कौनो ट्रेन से आवत है स्टेशन जौन लई जाबो? इतना उल्लू ना समझो हमरे सबके। ओहो, अरे बस अड्डे पे के बात कह रहे हैं, बस अड्डे की बात कर रहे हैं आप लोग तो, मतलब एकदम जो है ना। चलो बहनी, चलो अपन झोरा देखो ऊपरा धरे हो, ऊपर से उतार लो, कै ठो रहे का गिनी लियो, और दुई ठो तो हमरे रहा, तीन ठो मनो ललका के रहा, दखिनहा के जौन रहा एकाध ठो। सब जने अपन चप्पल उप्पल पहिर लियो, बोतल ले लो पानी के, झोरा अपन टांग लो, चलो इकट्ठा कर लो, अब चलो उतरा जाए। हे जिज्जी, तू सुति गए रहू तो ये कहत रहीन है कि हम पार्क नाई लई जाब, हम वहाँ बस अड्डा पे उतारब। तो हमरे सबके बस अड्डा पे उतार दीहैं तो कैसे जान पाइब कौनी ओर जाए के बा? इनसे कही दो ना जिज्जी ड्राइवर से कि हमरे सबको वहीं पार्क के सामने उतार दिए, वहीं हमरे सबके जौन है मिले वाले वहीं मिल जइहैं। नाहीं ऐसे हमरे सब कहाँ कहाँ भटका करब, जाने ना बूझे के। नाई नाई, ले काहे नाई चलिहैं? अरे ले नाई चलिहैं, बैठा के लाहिन तो वहाँ तक तो उतरबे करिहैं, कहे हैं। हम आप लोग से कितनी बार कहें कि हम पार्क नहीं जाएंगे, हम आपको बस अड्डे पे उतारेंगे। अच्छा चलो दखिनहा, तू परेशान ना हो, अब वहीं भैया से फोन कइ देब कि वहीं आइ जाओ बस अड्डे पे, ना ले जाइए तब का करब भाई, हमरे सब जानित नहीं है कहाँ जाब, वहीं बुलाए लो, फिर उन्हीं के साथे चला जाई। अच्छा चलो भैया बहनी लोग, हमरे सब तो पहुँच गए हैं शहर। अब देखे जाब, एकर अगला भगवा बिहान मिली। और वीडियो कैसन लागे, ओमे हमें सबके कमेंट करके बताओ, तबे तो जान पाई। और जब वीडियो नीक लागो तो लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो, घंटिया दबाई के करिया कर दो। और मिलब बिहान। और हाँ भैया बहनी लोग, एकर अगला भगवा ना देखब भुलात जाओ। जब घंटिया दबा करिया कर लेबो तबे मिली एकर अगवा भगवा।